एक बार से तो पुरनका हमार लोन वाले पूछे लगी हैं। हाँ। ठीक, ये लिए केहू आए जाए तो थोड़ा जो कोनो काम पड़े, हमें गोहरायो, बाकी ना गोहरायो। हाँ। ये ध्यान दियो। नहीं भैया, कामे पे है, तू हमारा अलग तू कहा हो। का ध्यान दियो, केहू कब्बो आए, इलेक्शन चलत बा, चाहे तो आ सकत। चालू करो। ठीक है, हम जो कही तो दूर ध्यान दियो। हाँ, हाँ। हाँ, इलेक्शन चलत बाटे, बहुत ज्यादा कोनो मतलब ना है ना। हाँ। देश के आवे जाए वाले आदमी है ये। हाँ। ये बहुत सख्त बा, ऐसा ही जो ना है भाई। अच्छा। हाँ, आचार संहिता लाग बा, ये पुरान लोन में पकावा पर पहले वाला बा भाई। हाँ। नौकी किस्त अबे भी रुकिन बा। हाँ। और यही में इलेक्शन चाल बा, जो मिल जाए मांग लियो, ए, मीठा बोल सबसे। अच्छा। तो ध्यान दिया जाए, कुछ एक आध रोटी खाई भाई की। जा खा ले। हाँ, बस। लेकिन केहू आए तो ना बताओ हमका। केहू आवाज आई तो बुलाई। बुच्ची, देखो क्या तो बुलाई, देखो, दुल्हन, देखो। नमस्ते। नमस्ते। ठीक है। और कोई नहीं है? कहाँ गए आप सब? और क्यों ना है? हमें ना। कहाँ गए हैं? घर में क्या अकेले हो? हाँ। बच्चे चले गए? बस यही एक लड़की है, जा बच्ची पानी ले आओ। हम लोग आए हैं ब्लॉक से। ब्लॉक से आए हैं, अच्छा ये बताइए कि कॉलोनी वाले में मिली है कि नहीं मिली? कॉलोनी वाले में? हमें तो कुछ ना मिला है। कुछ नहीं मिला ना? हाँ। बैठ जाओ, बैठ जाओ, बैठ जाओ। नहीं मिला ना? अच्छा, तो उसी के सबके लिए जांच करने आए हैं हम लोग। अच्छा। तो यार, बात तो कुछ बता ना पाओ। हाँ, दिखाई तो दे रहा है अच्छा खासा, लेकिन अपने आप से बनवाए होंगे ना, कॉलोनी नहीं मिली। ये जैसे कॉलोनी है कि अपने आप से बनवाई है? अपने आप से बनवाए। अपने आप से। तो फिर योजना आई है ना, ऐसा ये गांव नगर निगम हो गया। हाँ। अगर आपके पास जगह हो, हाँ, तो हम जैसे नाम उसमें डाल दें, हाँ, तो पास हो जाएगा, उसके ऊपर बनवा दें। और घर में कोई जेंट्स नहीं है तुम्हारे? हमारे ससुर जी हैं, उनका बुला ली। हैं? और उनसे बतिया लियो। हाँ। हाँ, बुलाइए उनको ना। उनको बुलाइए। लगता है वही अभी भाग के गए हैं, लगता है डर के भाग गए होंगे ना। तो उसको भागने की क्या जरूरत है? आओ तो। आओ फिर। हाँ, आओ तो। अच्छा, अच्छा। तो भैया पी लिया थे? हाँ, तो भैया पी लिया ना। हाँ, बैठो। अब तो भैया पी लिया, पानी बात मुकदमा फिर भेज दूँ, हाँ, ठीक? अच्छा। अच्छा, अच्छा, सपना भाई, नमस्ते। क्या है? वो साहब, आप आए, बताओ, पानी वानी बताओ कुछ। वो आए तो बात। हाँ? ये पानी वानी, पानी वानी पी लो। तो दादा साहब, आओ, हाँ। पानी वानी, पानी वानी पी। हाँ, पानी पी। बैठे साहब, कुर्सी बैठे। पानी पी लो। बैठे, बैठे, आप बैठे, हम लोग तो बैठे हैं। पानी पी लीजिए, धूप बहुत तेज हो रही है। आप ही के घर पे आए, आनंद मिल गया। कहीं गए थे आप? चला गया, दवाई, दवाई, दवाई। अरे अंकल जी, ऊपर बैठ जाइए। ऊपर बैठिए, चलेगा। ठीक बात है। तो दवाइया हम पहन के ली। अच्छा, बैठ जाइए, अभी हम लोग आए कुछ बात करने, आप बैठ के आराम से बात कर लीजिए, बाद में दवा खाना। ठीक, ठीक। पी लीजिए पानी, पीजिए। बैठो, बैठ जाओ। अच्छा नहीं लागत साहब। आप मेरे पास बैठिए। देखा, आप लोग बड़ा आदमी साहब, अच्छा ना लागत बैठे, तो गरीब आदमी है। दुल्हन देखी हुई है? तो जब साहब आपके दिन मदद करे आए हैं। अब यही मा जो किस्त रुकई बा, और साहब बाबू वो सब किस्तियाँ आपकी दबा दी हैं। हाँ। वहाँ जो गधा वो गिरा बाटे, हाँ, जान लियो तो भगवान है, जान लियो। बन जाए अब की? यहीं से भगवान है, जान लियो। अच्छा। हाँ, बनवा दे हैं साहब। चलो ठीक बा, बनवा दे, ठीक है। 2000 रुपया वो आई खेते वाली, जानती है वो? हाँ, अपने हुआँ उनका रहतुल्ला खान का मिली, रामदास का मिली। अगर मुसलमानों में मिली बा, तो इधर चमारों में मिली बा, 2000 वाली, मोदी वाली। तो ऐसे साहब हुआ, कुछ दे सकत हो। हाँ, तो यही एक योजना आई है, नई योजना आई है। तो गैस हुआ, तोहरे नाव मिले रहा भैया के। हाँ, हाँ, तो हाँ। उज्ज्वला वाला। हाँ। अच्छा, मेरी भी सुनेंगे कि बस आपस में जो हम बात करते नहीं, नहीं, साहब, जैसे कमवा जौन मिला बा हमें लाभ। एक योजना आई है सरकार की तरफ से। जी, जी, सर। ये गांव नगर निगम हो गया है। जी। तो अभी आपको कॉलोनी नहीं मिली है ना? कॉलोनी साहब, बहुत पहले एक ठो मिले रही साहब। हाँ, तो फिर मिलेगा। तो वही हम ऑनलाइन भा बा साहब। ऑनलाइन किए हो? हाँ, लेकिन अब कहा थे रकम बाद मिले साहब। अच्छा, कोई घूस वूस तो नहीं लिए थे? साहब कहत रहे, लेकिन बताएं कि नाव वाव ना बताया साहब। तो जौन जीता है पार्षद, तो कहत रहे कि केहू घूस ना दियो। अच्छा, बड़ी मेहनत के रहे इलेक्शन में, हम दौड़ा रहे हैं। कबो दारू पिया दिए, कबो खाना खवा दिए, तो हम खाए पी के खुश रही। पर रात रात के दौड़ी इलेक्शन में, हम जीत गए। और बाद में उनके पटीदार कहत रहे, "ई साल वोटवा नहीं देवा", लड़ाई दिए कि छपरा बड़ा उठाओ कहीं, और जान दिया कह दिया। तो गरियावत रहे, कहत रहे, अपने मिल गए घर भर, कहते, "ई साल वोटवा नहीं देवा", बुराई मार करते रहे। बस यही कुल होता है गाँव। तो हम बहुत खला हमारे हुए हैं, हम कहें, देखो, तो फिर आ गए कि कहत रहे, "भैया, गरियाई तो रहे काका, गलती हो गई, लेकिन तुम्हें कॉलोनी दिवाओ।" अच्छा, ये बताइए, 2000 खाते पे आता है कि नहीं आता है? आए के बाद, हाँ, बहन जी, आए के बाद। अच्छा। हम तो खुदे कही था, हमारे मोहल्ला में मुसलमाने मिली, हमहू मिली बाय। अच्छा, मिले। हाँ, वही सब जांच करने आए हैं हम लोग ना, इसमें कई लोग का नाम आया है। बताओ, ये साहब आप आए हैं, सब ठीक है, देखो, ठीक है। कई लोग का नाम आया है। तबीयत खराब चल रहा बहन जी हमारा बहुत ज्यादा है। हाँ, वो बात। अच्छा। क्या हुआ सर जी? अरे, हमरे वो का कहते हो, दाहिने का होता, और इंग्लिश में का राइट साइड। अच्छा, हाँ। राइट साइड किडनी में हमरे 7 एमएम पथरी वाली। अच्छा, ये स्मार्ट कार्ड नहीं बना है, उस पर इलाज फ्री होता है। ओहो, बना बा, लेकिन अबहीं हमार आधार कार्ड एक बिटिया का अपडेट नहीं हुआ बा। या बैठी बा, या नेंसिया। नहीं तो तुम्हारे नाम बना है, ये बता रहे हैं इस पर हमारे बना बा, लेकिन अब तो उसको जाके दिखा दीजिए। जब अपडेट हो जाए वो, तब तो हमारे लोग दिखाए नेटा पर। बच्चे का काम नहीं, जैसे आपका तो बना है आधार कार्ड, तभी तो हमरा ना हुआ है मौके पर। हाँ, तो आप जाके दिखाइए। अब वो हमें समझा दी कि 6 जने तो लिस्ट में ना हुआ है। नहीं, तो ऐसा अब अलग अलग होने लगा। अब देखो, हम 6 जने के चक्कर में इनके पे आधार हुए तो तिरछा मिर्चा अपडेट ना है ना। या ये कहा थे हमारा रखा भाई, अभी इनके हम अगर दुल्हन के लेके दोनों प्राणी पहुंचाई, तो हमारे तीन जने तब तक बन गए हुआ। लेकिन इनके दोनों ये लौंडियन के चक्कर में नहीं बना। अच्छा, अच्छा। नहीं बताओ, पैसा फ्री हो जात। हाँ, वही 5 लाख की दवा फ्री है। हैं? और प्राइवेट में पथरिया वाले तय कहत रहे, जा रहे हैं बतलाने नहीं, कोई अस्पताल बा नाका पे, बहुत बड़ा। तो टीवी में ओके दिखावत रहे एक दिन देखें, तो बताइन कहीं कि ओमन निःशुल्क इलाज है, निःशुल्क। हाँ, हाँ, वही। तो पैदल एक दिन चला गया ना फैजाबाद। तो गए तो बहुत परेशान रहे, तो तुरंत ही तो कहा डॉक्टर नीक हैं, लंबी कहीं। तो गोड़ वोड़ छू लिया, तो कहें, "गोड़ ना छू दादा, गोड़ ना छू, दिक्कत का है?" तो हम कहें कि गरीब आदमी हैं दीदी, हमरे ई जैसे दिक्कत बा, यहाँ सीना दर्द हुआ है। तो कहीं कि का भा बा दादा? तो हम कहें, "दीदी, देखा ना, तो कागज दिखाए है डॉक्टर कि पथरी बा है।" तो कहीं तब तो दादा आयुष्मान कार्ड तोहरा अगर हुए तो 25,000 रुपया फ्री में जाने का इलाज दे देबा हम। नीचे बेसमेंट में उनके यहाँ बनाए है, अस्पताल में निचवा। 25-25 हजार रुपया का अगर मरीज का ऑपरेशन हुआ तो सब फ्री। बहुत बढ़िया डॉक्टर हैं जान लो नाका पर। हाँ, तो बहुत कब से अच्छा। ना बन पाओ भाई। सरकार अच्छी है कि नहीं अच्छी? नहीं, सरकार तो अच्छी है भाई। हमका कहे है सौर ऊर्जा दिए का ना दिए थे, मौके पर गुस्सा में रहे। चलो ठीक है, अब हम लोग को और जाना है, अभी बड़ा काम नहीं दीदी, चाहे जहाँ आप रहें, ठीक है? हमें बहुत बहुत खुशी बा दीदी, ठीक है? हम चाहित हैं कि जब तक चाहे जो कोनो मतलब ना, बहुत ठीक है सब। जी, जी। और प्रधान में गुस्सा रहे, दीदी खुश है ऐसा ही। अच्छा, हाँ, कोई दिक्कत नहीं। प्रधान उधान को खुश रखिए। दीदी, थोड़ा आप लोग सहयोग करा दीजिए। नहीं, नहीं, हम लोग इसीलिए तो आए हैं। कल यहाँ आ जाओ, जो लिस्ट है, उसकी बात हल्का सा लिस्ट किया। तो नहीं, हाथ जोड़ो साहब से। हाँ? दीदी, इधर, इधर, दीदी, एक मिनट, दीदी, एक मिनट, रुको, दीदी, एक मिनट, इधर आओ, बताइए।